अम्मा, हम जाइत बाटे अंते ना, कुछ काम बाटे जरूरी आइ गए है, वही करती जाइत है, और हम्मे गोरी ना रात होइ सकत है। हाँ, तो चिंता ना किहू कोनो बाती के। हे झिनकू बाबू, कहाँ जात है? हाँ, कहाँ जात है? दिना भर तू ऐसा ही बोल रहा था। टोक दिहू, हाँ, टोक दिहू। अब लागत बा हमार कमवा होबे नहीं करी। तहार आदत बा, अगर हम कहूँ चला जाई, हाँ, तो तू टोके लागत हू। एकदम हमार तू दिमाग मार के दही कइ देत हू। दिन भर चाहे जहाँ रहिया हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिया हमार पिया, रात में चले अइहा हमार पिया, रतिया में चला अइहा हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिया हमार पिया, रतिया में चला अइहा हमार पिया। तोहार शुरू होइ गए बकवास ही दुनिया से, लहरिया लाग्यू, हाँ? लहरिया लाग्यू, जाए ना देबू का हम्मे, हाँ? लहरियाओ तनिका कम, कुछ काम धंधा करे दियो, हाँ? घरे बैठा रहब तो ताना बोड़ी मरबू, और जाए लागब तो टोके लगबू, लहरियाए लगबू। लहरियाए नहीं, ध्यान से हमार बतिया सुन ला। दिन में चाहे जहाँ रहिया हमार पिया, दिन में चाहे जहाँ रहिया हमार पिया, रतिया में जिलेबी समोसा ले अइहा हमार पिया, रतिया में जिलेबी समोसा ले अइहा हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिया हमार पिया, रतिया में घरे चले अइहा हमार पिया। का रे मोटकी, ते निर्लज्ज होई गए है, तोरे लाज शरम तनको नाई बा, ते धोई पी लिए, ई हम बैठी है यो, ते भजन गावत है, हाँ, सुबेरे सुबह भजन कीर्तन शुरू किए है, भगवान के नाम लइ जात है, ते रंगलीला रचाई है, हाँ, भतार काटो बियाह कई के पछतावा हुअत है। ए बूढ़ा, हम अपने मर्दे से बतियाई थे, दूसरे के नाई, हम कौनो छिपे तौर में नाई, हमार मर्द हो, हम चाहे जब दिन रात दोपहर चाहे जब बतिया सकती थे। अरे भला भाई, करकच ना कर तू दोनों जनी, हाँ, हम संझा के आ जाब सौकेरे, हाँ, सौकेरे आ जाबे, और तोहरे लोग आपस में झगड़ा ना करो, तोहरे लोग बवाल के तू करकच के तू, कौनो काम हमार सैगरात नहीं, कौनो काम नहीं हमार सैगरात है, तोहरे लोग इतना करकच सारे कह डारत हो। कि तहूँ सुन ले, हाँ, झगड़ा कल्ला ना किहे, और केहू के यह दुआरी वह दुआरी घर दुआर ना दौड़े लागियो, दीदी बहिनी की यहाँ यहीं रहियो, अम्मा के ध्यान दिहू, और अम्मा के चाय नाश्ता समय दे दिहू, बताई दी थे। अच्छा, उ कुल ठीक बा, लेकिन एक बात और सुन लिया, हाँ। दिन भर चाहे जौने पहिना हमार पिया, दिन भर चाहे जौने पहिना हमार पिया, रतिया में जकटिया पहिन लिया हमार पिया, रतिया में टोपिया लगाई लिया हमार पिया, दिन भर चाहे जौने करिया हमार पिया, रतिया में चले अइहा हमार पिया, रतिया में चले अइहा हमार पिया। ये समझ गए, समझ गए, तनिका अम्मा से मनवा ऊ रखो, हाँ, लिहाज रखो, लहरियात बाटियो जैसे, हाँ, जैसे लागत है कबो हम देखबे नहीं किहे हो, मिलबे नहीं किहे हो, कई बरस से नहीं हम मिल पाए हो हमसे। अरे आई जाब समय से, परेशान ना हो। अच्छा अम्मा बताओ, हमें कौन ऐसन दुश्मनी बा तू हमें देखे जरत ही, वहाँ बताई दे, ऐसन का तहार बिगाड़े ही? हमार बिगाड़े तू कुछ नहीं हो, लेकिन तहार हरकतिया, हाँ, मने तनको लाज शरम है ना, ये दुआरे बैठ के तू, हाँ, ये कुल पचरा गावत हूँ, हाँ, जे दुनिया गड़ी सुनी तो काव कही? ए अम्मा, इहो एक ठो कला हो जानू, हाँ? ऐसन कला सबके पास नाई होत है, गावे बजावे के। तुम्हें और खुश हो चाही कि हमार पतोहिया यस बाई है लायक, हाँ, लेकिन तू खुशे नाई होतू, तो बताओ का करी? ए अम्मा, ए अम्मा, ये हरियन तनी देखा, ये हरियन सुना, हम कुछ बतावा चाहिए तुम्हें। काव बच्ची, काव बतावा चाहतू, तूहू बताई दियो। ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा, ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा। अरे राम हो राम, बपैया, अब का होई? अब का होई? एको महीना बियाह तय नाई भते घूमी आए ससुरारी में, नाक काट लिहे। ए बूढ़ा, तोहरे बिटिया तो कही त लगाम लगा के रखो, लेकिन नाई रखबू तो का होई? अरे अम्मा, इतने नाई, और सुन, ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा, ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा, मेरे सास के पूजन का कमरा, मेरे सास के पूजन का कमरा, मैं ठाकुर जी उठा लाई, ओ मेरी अम्मा, मैं ठाकुर जी उठा लाई, ओ मेरी अम्मा, ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा, ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा। अरे बाप रे बाप, हम केहू से नजर नाई मिलावे लायक है, ऐसन कांड कई दिस। अब बताओ बकलोल कहीं के, अगर ते गईबे किहे, तो उनके पुजहिया कमरा ठाकुर जी के उठाए का मतलब रहा? ए अम्मा, अब उनके ठाकुर जी, हमार ठाकुर जी, एक्के तो, चाहे हमरे लगे रहे, चाहे उनके लगे, बात एक्के तो। और सुनो का बे? ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा, ससुराल में तो घूम आई, ओ मेरी अम्मा, मेरे जेठ के लंबे लंबे मूछें, मेरे जेठ के लंबे लंबे मूछें, मैं कैंची से काट आई, ओ मेरी अम्मा, मैं कैंची से काट आई, ओ मेरी अम्मा, मैं कैंची से काट आई, ओ मेरी अम्मा, ससुराल में तो घूम आई, ओ मेरी काहे हमसे बतावत है, हाँ? हमें लागत है बियाहवे ना होई, तोहार बियाहवे कैंसिल होइ जाई, हाँ? और हमसे तू ना, नजरी के सामने हमरे ना पड़ा, हाँ, हमरे नजरी के सामने ना पड़ा, जान लिहो। कहत रहन है कि ये अम्मा मूड़े पे ना चढ़ाओ, लेकिन हमार बात ना पल्लू में गठियायु ना, ये भोगो। अइसन में मोटकी ते चांस खोजत है कि कौन चांस पाई, इन्हन के बिटिया गिराई, तो ते पाऊ जात है चांस। अइसन बात नाई बा, हमार बिटिनो भतार काटी बहुत अच्छी हैं। हाँ, इन्हें ते तोका चांस देहू करत ही। हे अम्मा, ए अम्मा, तू तुमसे बात बताई, हम बहुत दुखी है, हाँ, बहुत दुखी है। का होई गे, तुहू बताए डारो, तनी तुहू अपन दिल शांत कइ लियो। हाँ, सभे जनी एक एक कांड किहे हो, तुहू बताए डारो। ये अम्मा, कल्हिया लइ गइन हम्मा ये बजारे, और इतना कहन कि हमसे, हम्मे चाट फुल्की खियाई दो, खियाइन नाई हम्मे, हाँ, और बिना खियावे अम्मा चला आइन। मने उ तुहे चाट फुल्की खियाई बजारे में, ओकरे दोस्त हित मित्र इतना है ना, तोहरे खान नैहरवा तुरकट्टिन खान थोड़ी ना, इज्जतदार है हमार बेटउआ। हाँ, अइसन भाई अम्मा बहुत गड़बड़ तू बोल दिहू। हाँ, ई तहार परिवारवा नीच है, हमारे नैहरवा नाई, जान लिहू। हाँ, सदिया से पहले तहार बिटिया मिली आवत है दमादे से, तब नाई हमहू के मिले दिहे रहू, हम्मे तो फोनवा से नाई बतियाई देत रहू, कहत रहू कि तिलकिया चढ़ जाई तब बियाहवा हो जाई तब बतियाई नाई दिहे रहू है, लेकिन हमारे नैहर वाले नाई दबाव डाली ना बतियाए के, एक ठो अपने बिटिया के अंदर झाँक लिया। जानत रहन है कि तोन्हन पाई गए है चांस। हाँ, अरे अगर इतना दिमाग होत तो ई कहीं जाबे करत। अइसन बा बूढ़ा, जब तहार बिटिया गलती करत है तो ओकरे दिमकवे नहीं रहत है, और हमरे लोग गलती करित है तो उ दिमाग, हमरे लोग बहुत समझदार ही, हमरे लोग के तो मने बंदूक ही दागे लायक काम कइ देत है। हाँ, जैसे ते कितना संस्कार पाए है ना, हमरे बराबरी में ऐसे बैठी है, हाँ? तोरे संस्कार नाम का कौनो चीज बाटे? अगर तहार नैहरवा वाले इहे सिखाए होती ना, हाँ? तो यस थोड़ी ना तू करती हो। करे माने बूढ़ा, तुहू बियाह पहले मिले जात रहू है, तहार बिटिया मिले जात है, नैहरवे संस्कार तो बिटिया पावत ही, एकरे मतलब तू संस्कार देत हो तो तहार बिटिया पावत है। हम जानत हई भाई, हमार बिटिया गलती की से तो तुम लोग पाए हो है, हाँ? अब वह कितना कहबू? अरे वह एक बात लाई के पकड़ी हुई। काहे नाई कहा बूढ़ा, अपने दाई तो कनकनी लग जात है तोहरे, दूसरे दाई नाई, हाँ? ऐसे तू करत हूँ। अगर हमरे सबका मर्दे जो माने लागत हैं तो तोहरे ढसक पड़ जात है, और अगर गुस्साए तो तू खुश हो जात हूँ। हम जानी था ना, हम देखे करी था, ये कुल हम ज्यादा देखी था, भले झगड़वा हुआ था। अरे दखिनहा, आज तोहरे बड़कनू से तनी भर हम हंसी मजाक कर दिहन, तो बूढ़ा गुस्साई गई, और जैसे लागत रहा हम खाई नहीं है। ए जिज्जी, का करबू, एहन ऐसे है, ये हैं, पूरा परिवार भी ऐसे हैं, एहन के मुँहे लागे बेकार है। सही कहा थू दखिनहा, एहन के मुँहे लगही लायक नहीं है, धरा भर कार्टून है। हाँ, हमें लोग इन्हें समझदार थोड़ी ना है सुंदर। ऐसन है, तोहरे लोग के खूब हम जानित है। आवे आज, आवे आज, बाय नाई सुखवा ना, गए बकऊ अंते। उ आज आवे त हम तोहरे लोग के कसर निकलवाई, दोनों जनी निकलवाई, हाँ, दोनों जनी मर्दन से, हाँ, कि तोहरे लोग ऐसे ऐसे काम किहे हियो। अम्मा हो, जमाना चला गया कि तनी भर चाबी घुमाई देबू तो सब घूम जइहें। अब सभे समझदार होइ गइन। जब से दुई चार बार लड़ाई भय, जब से जलिया में भेजवावत रहू ना, तब से समझदार होइ गइन कि अब वो कुछो नहीं हमार करिहें। उनहू हम मेहरारू होई, तोरे मुँह नाई बा, उनके तो बाय ना। सही कहा थू जिज्जी, इनके कहे से हमरे सबका मर्दे ऐसे मारपीट देइहें, कुछ नहीं करिहें। बूढ़ा तू अपन दिमाग अपने पास रखा, अपन बुद्धि, और हमरे सबका जिंदगी में ना ताका झांकी करा। अपने बिटियन करे, तहार कुआर बिटिया है, ऐसन काम करा कि बियाह के नैहरे से ससुरे चल जाए सुद्धे से। भाई बहिन देखो, ये अपने बिटियन का नाई देखती, हमरे सबका पहला देखत हिन, आ?